फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। हो देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना, ओ प्यारी दुल्हन सबको अपना समझना। ये तो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ ये तो सासू है तेरी बड़ी, दुल्हनिया द्वारे खड़ी। ओ देखो फूलों से कार सजी, दुल्हनिया द्वारे खड़ी। परछा अम्मा परछा, लै चला भितरिया दुलहिनिया का। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछई चली है अम्मा सोहागिनी, परछई चली है अम्मा सोहागिनी। हिलावई लगी हो सुपवा धीरे धीरे, हिलावई लगी हो आरती धीरे धीरे। चला बस करा बहिनी, होइगा। अब लै चली अपने दुलहिनिया के भितरे बैठाई, यहीं थकी जाए। हाँ, हाँ, लै जा काकी, लै जा, नई नई पतोह पाए हो, अब तोहार का भाव मिले। चल रे दखिनाही, लै चल दुलहिनिया का भितरिया बैठा। ए दुलहिन, अब तुहका आए 10 दिन होइगा, अब ई चुनरी उनरी उतार के धई दिया, और कौनो हल्की फुल्की साड़ी पहिर लिया, अब पहिर के चला घर का काम करा। देखत यह हम बूढ़ पुरनिया भय हई, आँखी सामने वैसे नाई देखात, और तू ही सबसे बड़ी बड़कवा पतोह हई, और केहू हइये नाई ना, जनती नहीं यहाँ ना देवराना ना जेठाना। अब उठा, ई चुनरी मुनरी धरा, और चल के काम करा घर का। चल के चूल्ह पोत लिया, बर्तन मांज लिया, और घरे भर में झाड़ू पोछा सब लगाई लिया। अरे अम्मा, अबहीं हमका आए 10 दिन नाय भवा, हमरे हाथे के मेहंदी नाय छूट, और तू कहत यहाँ चली हम करिखा बर्तन मांजी। और का हियाँ तोहरी ताई केउ नौकर बैठा बा, तुहे बर्तन मांज के पोछा लगाए के कुल कई के दे? ए तबो अम्मा, अबहीं हमका आए 10 दिन नाय भवा, और तू हमसे कहत यहाँ चला घर के सारा काम करा, यही सब केहू दुलहिनी से कहत है? अब के घर के दुलहिन आवत हिन त महीना खान कुछ नाय करतिन, बहुत करत हिन त उहे खाना वाना बनावत हिन, बाकी मजना सैतना नाय करे जातिन। चले बर्तन मांजे, झाड़ू लगावे, चौका लगावे, पूरा घर साफ करे। हाँ, तो जेकर पतोह ढेर के दहेज लइके आवत हिन, वह एक महीना बैठ के खात हिन। तू का लइके आए है? का लइके आए है? वह चार ठो डौरा, दुई ठो सूप, चार ठो बर्तन, आ तीन टंकी रही गिन के, तीन टंकी। वही में छरहा मच गए। कहाँ भदरसा वाली बुआ कहे कि हम लियाबे, कहाँ रामपुर वाली कहे हम लियाबे। ये सब बर्तन आए रहा तोहरे नैहरे से गिन के कि नियगौ चार दिए भर का नाय भवा। रे अम्मा, अब जवन नसीब में रहा तवन मिला, वहमा हमार कवन गलती बा? और केका गलती बा मोटका? हमार गलती बा? हैं? दान दहेज एक्को पैसा लाई हइये ना, आ चली इनके हम पूजा करी, शिव परसी इनका। पे उठ जाओ, घर का सारा काम कर डरावा, ना फिर ठीक ना परे। अबले घर में चार छह ठो नाते रिश्तेदार रहे, वही मारा कुछ बोलत ही नाहीं रहन। अब सब चला गए, अब के देखे वाला बा? अब तोहार हम निकाली थी। हाँ? बतावा, बियाह कराए के तोहार बाप हमका ठग लिहिन, ठग। कहत रहे, "अरे हीरो होंडा दियाब, दो तीन ठो डेग दियाब, आ बर्तन तो अखैया बगिरे, अंगूठी दियाब, सीकड़ दियाब, आ ई दियाब, ऊ दियाब।" का होएगा कुल? कहे रहे, काहे ना दिहिन? बतावा, ऐसे केउ बियाह करत है बिटिया के? भिखमंगऊ लाई के पठाई दिहिन वैसे छूछ है। ए अम्मा, हमका जवन कहे के होए तवन कहे, हमरे बाबू को ना कुछ कहा जानियो। ए अम्मा, जवन कुछ आटा जुरा तवन हमार बाबू देहिन, ये से ना कहा। ऐसे कहब हम, काहे ना कही? जब तोहार बाप देहे नाई ना तो कहब, एक दाई नाई 50 दाई कहब। हाँ, आ जाई ना, जिंदगी भर कहब। हाँ? तोहरे साथ फेरी गर्जी होए तो सुना, सज बज के बैठी ना रहा यहीं, झट से कपड़ा बदला और चल के काम करा। जात है पड़ाइन खिया, कुछ काम बाटे, जबले हम लौट के आई तबले घर का सारा काम हो जाए चाही, नहीं फिर जान लिहू। अरे राम हो, का जानी का करे हमार बाबू, इनके घरे बियाह करे लागे। हम कहन जौने हिसाब से अपना है वही हिसाब से हमरे ताए घर हियरा। हाँ, गरीब है तो गरीब हियरा, अमीर घरे हमार बियाह किहा ना, लेकिन हमार बाप जौन है ना, वह माने ना। हाँ, अपने से बड़ा खानदान में बियाह करे, यह गति हुआ था। बुढ़िया जिंदगी भर हमका ताना मारे और जिंदगी भर हमका सुने के पड़े। का करी भगवान, हमार बाप जवन है, का जानी का करे इनके घरे हमार बियाह करे लागे है। कौनो भिखमंगा खिया के होते तब हम सुखी रहित। दोनों परानी भीख मांगित, बनाए के दो रोटी खाए लीत, न केहू कहे वाला रहत, केहू सुने वाला रहत। लेकिन अमीर घर देख के हमार बियाह कई दीन, अभी बुढ़िया ताना मारी मार हमार जीव लई ले। चली बहिनी, ई चुनरी मुनरी उतार के धई दी, पहिली कौनो साड़ी हलुक, और कमवा कुल कई डराई। नहीं अब बुढ़ंती आई जाए तो गँउवा गोहार कइ दे। लिया बहिनी, सिंपल साड़ी पहिर लिहन, अब चली घर के काम कइ ली। जौने बूढ़ा खुश रहे उहै करी दादा। हाँ बहिनी, दान दहेज लइके आई नाहीं है, अब काम तो करइन का परे। दान दहेज लइके आए होई तो कुछ इज्जतियो करतन बूढ़ा। गजब जमाना बा बहिनी, सहूरे संस्कारे तो कौनो कदरै नाहीं न। रुपया ही सबसे आगे, रुपया बा तो सब कुछ बा। का करी बहिनी, अब तो दान दहेज ना लाही तो बूढ़ा के बोली सुनइन का परे। खाए के देखा अम्मा, निमोनवा नीक बना बा। अरे वाह, निमोना तो बहुत मस्त बनाए बा। इतना टेस्टी निमोना तो हम जिंदगी में कहियो खाए नाहीं रहन। लेकिन ये दहेज लइके ना आए बा, एके हम बड़ाई करब ना, कह दियब नीके नाहीं बना बा। कवन मेर निमोना बनाए है यो? ये ऐसे निमोना बनात है? हैं? ना एहमा तेल जनात बा, ना मसाला जनात बा, ना नून जनात बा। ये ऐसे तोहर माई तोहर निमोना बनावे सिखाए हैं? अरे रे मोरी मैया, अरे बहिनी, हमरे नैहरे में हमरे खाना कहियो के बुराई करबे ना की, सब यही कहे कि बहुत नीक खाना बनावत हो। अब हमार बूढ़ा कहियो हमरे खाना बड़ाई करबे ना करतीन, रोज कहिहैं, कहियो कहिहैं नूनवा ढेर डाल दे हो, कहियो कहिहैं मसालवा ना डाले हो, कहियो कहिहैं तेलवा ज्यादा डाल दे हो। कहियो ना कहती बहिनी कि तू नीक बनाए हयो। का जानी जानबूझ के कहत ही बहिनी कि फुरै कहत ही। सोचे रहन पतोह ले आउबे, त नीक नीक बनाए, नीक नीक खाबे, मोटाबे। लेकिन तोहार खाना खाए के तो लागत बा हम और बीमार होई जाब। अब हमका अकई बेटउवा के बियाह करे परे। अब की कहूँ देख सुन के वहू के बियाह कइ दी, छोटकी पतोहिया हमार आवे, त उहै खूब नीक नीक बनाए, तब खाब, तब मोटाब। ठीक है बा बूढ़ा, कम से कम हमसे ना खुश रहतू, वसे तो खुश रहबू। और का मोटका, नीक त लउबे करब, तोहरी खान भिखमंगा घर से थोड़ा बियाह करब। अब के दान दहेज वाली पतोह लइके आउब। हाँ, तुमसे सुंदर और तुमसे ज्यादा करतबी पतोह अब की लइके आउब, वो ढेर के दहेज लइके। ठीक बा अम्मा, हमार तो बाप गरीब रहे, नाय दई पाइन। अब बढ़िया अमीरे घरे कइ लिया भाई, पाई जा दान दहेज, हम कहाँ कहत हई ना करा। देखा आज हम जुगाड़ लगवाई थी, अब बिहान तक हम लड़की हेर वेर के व्यवस्था कइ लिया बियाहे के। हाँ तो कइ लिया अम्मा, ई तो अच्छी बात ही बाटे, कम से कम हमका एक ठो देवरान मिल जाए, रोजे हम ही खाना पीना बनाई थी अकेले, अब दुई जनी होई जाब, दोनों जनी मिलजुल के करब। मोटका उ दहेज लइके आए तो उ काम करे, तू ही काम कियो। हाँ, बर्तन वर्तन तू ही मांजी, उ खाना भले बनाई दे। ठीक बा बूढ़ा, जवन तोहार इच्छा तवन करावा। लावा खाई हाली हाली, जाई देखी तो सुखवा के लगे। कहूँ लड़की हुए बढ़िया तो बतावे, दान दहेज वाली। मोटका बहरई रोज रहिया, देवरान मोरी आएगी कहिया। अरे मोटका बहरई रोज रहिया, देवरान मोर आएगी कहिया। ए मोटका हे, मिल गए हमार छोटकी पतोहिया, ठिकाए गा हमरे छोटके बेटउवा का रिश्ता। अरे फुरै हो अम्मा। और का मोटका, बढ़िया इतनी सुंदर, इतनी स्मार्ट पतोह पाए है ना कि का बताई। अब दानो दहेज खूब के मिले। हाँ, सुखवा बात किहे बाय। अब बिहाने बरतिया जाए के बाय। तो चल हाली हाली सब तैयारी करू। ठीक बा अम्मा, हमार देवरान आवत बा तो काहे ना तैयारी करब। हाँ, जाए के घर वर सब साफ कइ डरावा। मन कहे दखिनाही के बलाई लिया, पुरबाही के बलाई लिया और पतरकी के बलाई लिया। कुल मिला बलवाई के घर वर साफ करवाई लिया। और हम जात हई तिनची बयाना बट्टा दिए अथुआ के, गाड़ी के। ठीक बा अम्मा, जा। चली बहिनी, बिहान हमार छोटकी पतोह आई जाए, तब जिंदगी सुकून में बीते। ओ फैशनदार दुलहिनी उतरी जब कार से, आई पड़ोसिन देखई दतवा चियार के। ओ फैशनदार दुलहिनी उतरी जब कार से, आई पड़ोसिन देखई दतवा चियार के। ये मयका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। ये मयका नहीं है ससुराल, दुल्हन जरा धीरे चलो। दुलहिन धीरे धीरे चलिउ ससुरार गलिया। अरे मोटका, दुलहिनिया का अगवा अगवा नाय चल तू, ना उ कौनी वरी जाए, ओका कौन पता कहाँ जाए बा कहाँ नाय। ओए छोटकी, आवा हमरे पाछे पाछे। परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। छन चली है बूढ़ा सोहागिन, छन चली है बूढ़ा सोहागिन। हिलावै लगी हो सुपवा धीरे धीरे, हिलावै। गरम। अरे मटका पकड़ नाहीं पावत है तोहार देवरानिया, ले चला बैठावा ओकरे कोठरी में। चला हो छोटका, चला। हाँ हो अम्मा, बड़की पतोहिया कम दहेज मिला रहा, तो ओका बहुत बोली सुनावती रहे, आ छोटकी तो वहू से कम मिला बा। हाँ, बहुत हाँकती रहिन ही कि अरे तोहरे मन ई ना मिला बा, तोहरे मुँह ना मिला बा, छोटकी के बियाह करत ही ई मांगब हो, ई मांगब, ई पाउब, ऊ पाउब। बहुत बोली बोलती रहिन कि तू कुछ लइके ना आए हो, छोटकी के बियाह करब तो खूब ढेर के लइके आए। पाई गई बूढ़ा धैली हलुअर के। अहो हे बनवारी के माई, कहाँ गई तहार नौकी पतोहिया? अउते भर मा लुकुवाई लिहू। अरे अम्मा, हमसे कहीं हम जात हई फरिया से हुए, तो वहीं गए हैं। अरे बहिनी, नैहरवा से नहाई धोए के नाई चली रही का? अरे नाही काकी, आज काल्हि के बिटिहनिन के बड़ा नखड़ा रहत है। चुपाई मारे रहा काकी, चुपाई मारे रहा, आवत बा। हमरे बूढ़ा के ढेर दहेज वाली पतोहिया आवत बा। हाँ? अरे, आप लोग मेरे कमरे में खड़े होके क्या कर रहे हैं? अरे छोटका, सब तुमका देखा आए हैं। तो देख तो लिया, और कितना देखोगे? जाओ अब। फालतू में भीड़ लगा के रखे हैं ये लोग। चलिए हटिए यहाँ से, निकलिए, कमरा खाली करिए, जाइए अपने अपने घर। फालतू में भीड़ लगाई है। मैंने कहा यहाँ से जाओ आप लोग। ओहो हे, अरे मोरी माई रे, दान दहेज तो कुछ लइके आयु ना, ऊपर से बोले तमीज नाई ना तोहरे। तुहले भले तो हमार बड़की नहीं बे आए। हला बहिनी, कम से कम बुढ़िया हमार बड़ाई तो किहिस। हाँ? सोचे रहन अपने छोटके बेटवा के बियाह करब, तब ढेर के दहेज मिले, गाड़ी मिले, सीकड़ मिले, अंगूठी मिले, घड़ी मिले, कुछ नाय तो कम से कम तीन ठू डेग तो जरूरे मिले। मुला तोहार बाप यह तीन बोरिया सीधा दई के विदा कई दिहिन। कहिन हो, इतना बर्तन हमरे गिरे, इतना बर्तन हमरे गिरे कि तू लइके जाई न पउबो। तब के देखत हई हो, चार ठू बर्तन दई देहे हैं। कहे रहे 3 लाख कैश देबे, 1 लाख नाई निकरी वन के। कहन बरिच्छा कराई लिया, त कहिन नाही, बरिच्छा तिलक शादी कुल इकट्ठे हुए। बरिच्छा को पैसा 50,000 का पत्ता कई लिहिन, उहौ नाई दिहिन। ए, तुअर बाप भिखमंगा बा, भिखमंगा। हाँ, ऐसे सेतिये में हमरे घरे बियाह होई गा, तुअरी है जानी ले। ना धनई लइके आए हो, आ ना तोहरे पैसा के सहुरवई बाटे। तमीज नाई ना केहू से बोले के। तहार ना, तहार तो बड़की से ज्यादा दुर्गति करबे हम। बड़की से तो खाली घरहिन का काम करावती रहन, तुमसे बहरवा का काम कराउब। गोबर, पानी, कोयर, पाती सब कराउब, हैं। जन आए है वैसे छूछे बिना दहेज ले है, तुमसे सारा काम कराउब हम। अरे मोरी माई हो, छोटकी गूंगी ऊंगी बा का? बुढ़िया इतना बोलत बा कब से, कौनो जवाब वही नाई दियती बा। होई गा बूढ़ा, बोली होई गई कि कुछ और बाकी बा? अबही कहाँ सुने हयो? अबही तोहार बोली बोल बोल कान भर दिया। हाँ, तू कौन फिराक में हयो? जितना खाबू उतना तोहरे हजम न होए दिया। दहेज ला लेके आए हो ना, अब तो देखा तोहार कौन गति करी थी। चला ठीक बा बूढ़ा, कम से कम जवन करबू तवन सबका बताए के तो करबू। बताए के करबे? का मतलब? मतलब ई है बा बूढ़ा कि जतनी बतिया तू हमका सुनाई हो दान दहेज देखते, उ कुल बतिया हम यही मोबाइलिया में रिकॉर्ड कइ लेहे है। यह वीडियो बनाए है बूढ़ा, यह देख ली अपने आँखी। जात है एका थाना पहुँचाउब और जेल का रोटी खाए ताई तैयार रही बूढ़ा। अरे मोरी माई हो, ई तो गजब फंसाए दीस बनवारी के माई का। तू ना बाबा बूढ़ा, अब तुहका जेल जाए से केहू रोक नाय सकत। तू का सोचे रहू, हम तोहरे बड़की पतोहिया के तना सीधी साधी है कि जवन तू कहबू तवन सुनी लेबे? अरे हम तोहरा हवा निकाल लिए बूढ़ा, काहे घबरानी है? हाँ? अब बोरिया बिस्तर अपन बांध लिया, जेल जाए के तैयार हो जा। अरे दुलहिन माफ कर दिया, गलती होई गए, अब ना कहब कुछ तुहका। नाही नाही बूढ़ा, दहेजवा न लेबू, चला तुमका जेलिया में दहेज देवाई। अरे नाही बहिनी, माफ कर दिया हो। अरे दुलहिन, हम जेल नाही जाए जाई, तुमका माफ कर दिया। कान पकड़ा था, कहियो ना तुहे कहब दान दहेज ताई, कौनो बोली ना सुनाऊ। जवन बड़की जीजी खरदम बोला थू। दुलहिनिया ना बड़की के बोला ना छोटकी के बोला, अब कान पकड़ा था, अब कौनो को कुछ ना कहब दहेज ताई। कहबू तो जान लिहु बूढ़ा, पहुँच जाबू वहीं, जहाँ किशन भगवान जन्मा रहे। अरे नाही दुलहिन, अरे नाही दुलहिन, हमका जेल ना जाए बा, माफ कर दिया दुलहिन, दोबारा गलती ना होए। अबही तो ठिकान बहिनी, यही तो कहा थिन कि बूढ़ा एक नंबरी, त पतोहिया 100 नंबरी। हाँ?